पेटवा में जलन हुअत है। आहा, एक ठो पतोह हुई भतारे काटी, त उहो कउनो करम लायक नाही। गोस बनाए दीस, ओहिम धइका मरचा भर दीस कि बुढ़िया ना खाए पावे। अरे सोचत ही कि बुढ़िया मरवरा जाए जल्दी से, इही नाते मरचवा भर दीस भतारे काटी। नमकवा भरे रही ढेर कुल। अरे ले आओ रे कउनो दवइया। ए दखिनैया, ए ललकी, तोरही कुल चली आओ, कहाँ हियो? पतोहिया तो ना काम निकरि गई भतार काटी, बहुत कचुआए ही हम्मे। अरे दादा हो, बहुत तेज पेटवा जरत है। अरे मोरी मइया, आहा। हे मोटकी, जैसा कि हमरे पतोहिया के सिरे लपटियायो भर ना, नाहीं तो हमसे बुरा केउ होई नाहीं। जब कहत रही कि ए अम्मा ना खाओ, ए अम्मा ना खाओ, तब तो हबर हबर घपर घपर मारत चली गई पेटे के अंदर। ई नाहीं सोचियो कि सुबेरे हमार सासत होइ जाई, तो केउ का करे, जब खायू तब भोगाओ। या झिनकू क बापा, तू हमार पिछले जनम का दुश्मन रह्यो का, हैं? कि कुल दुश्मनिया हमसे इही जमाना में निकारत हो? कौन दुश्मनी है तार हमसे? अरे, तू हमार खाब पियब निहारे लागे दहिजर पूतो, हैं? पिछले जनम का तू हमसे दुश्मनी निकारत हो? अरे, तू सात जनम का दुश्मन रह्यो हमार। एक ठो पतोह का नाई ले आयन घर में बियाह का, तौन मारे हो ओकरे पच्छे से हमेशा घूमा करत हो, ओकरे पच्छे से हमेशा बोला करत हो। एकदम से या मूड़ी पे चढ़ा के जौन रखे हो ना, तो एक्के दिन पछताबो, एक्के दिन पछताबो जब ऊ तुहे फटकारी तब। तब ना आइस भतार काटी हमार जौन ही पतोहिया कि चली दुख सुख में अपने बुढ़िया के पूछ ली, पेट बरा जात है माई हो, लेकिन कउनो नाई आइन पूछे। अरे कुल मिली चाहत ही कि बुढ़िया मर वराए जाए। हऊ जौन हमार पतोहिया ही अखबिगिनी, उ तो अउर चाहत ही कि जल्दी से रजवा पटवा लूटे के पाई जाई दादा। कउनो नाई पूछतिन हम्मे। या भइया बाबू लोग, या देखो मोटका का नौटंकी। राती महिया लिहिन सबके आइस, त जौन सबे छोड़े छाड़े रहा, सबके जूठा खूठा थरिया में छूटा रहा, उहो समेट के मुर्गा कुल पेटे में धइलिन, रसा और मुर्गा। ई नाई सोचिन कि सुबेरे का हाल होई हमार, तो एमे केउ का करे? अब चली 200 का, 250 का दवाई लइके आई तो इनका तबीयत ठीक आए, ऐसे अच्छा नाई लाई दवाई, नाई जब 200-400 रुपया खर्च करे, बरे हुई पियट। या दुश्मन दहिजर पूत, ना चाही तार दवाई, धरे रहो अपन दवाई, ना करवाओ। क्या कहा था कि करवाई दियो हमार दवाई? ले जा अपने भी पतोहिया के करवाओ दवाई, वही मोटवाओ खवाओ जौन करे खाए। मने ई मेर मर्द कहूँ हुअत है हो कि अक्को जबान ना डांटे अपने पतोह के कि कौन मेर मुर्गा बनाए कि वही मरचवे भर दिए, हैं? अरे उ जान के भतार काटी मरचा भर दीसी कि बुढ़िया ना खा पावे। अरे ओकरे मन में चोर रहा होई कि अब बुढ़िया कुल खाए ना लिया तो ओका कती बचबे ना करे, इही नाते भर दीस मरचवा। जौन कुछ है थोड़ बहुत हुए खाए पाई था, खाए पाई था, उहो तोहरे आँखी में खूंटा घत्ती गड़त है, हैं? अरे खाब पियब नाई तो बाहरे भीतर का काम कैसे कर पाइब? खेतो पानी देखो, सानी पानी देखो, घर के काम देखो, कुल हमरे ही सिरे तो लिखा है। ई नाई है कि पतोहिया से एक्को काम तू करवाए पाओ। वैसे ये साइत हमार देह भर गला जात है, इतना दुबराए पतराए गा हन, आय, तो थोड़ा बहुत ना खाई, उहू का तू टोकबो अब। अब छिन भर जो और तू हमरे आँखी के सामने खड़ा रह गयो ना, तो बहुत बुरा होइ जाई। आ जौन अभी बाकी कुछ है ना, वह कुल कहे डारब, नहीं डोली जाओ हमरे नजर के सामने से। अब तू इही चाहे कहरो, चाहे पीखो, चाहे इही अगियाए पेटवा, और चाहे जौन हुए, अब हमहू नाई कुछ कह पाइब तोहरे प्रति। अब हमहू निकली था अपने काम पे। हाँ, तो क्या कहा था कि तू यहाँ खड़ा रहो अपन, जैसा अखबिगनी पतोहिया ही, वैसा अखबिगना बुढ़ाओ है। क्या कहा था कि तू यहाँ खड़ा रहो? जाते हो नहीं? जाओ अपने काम खेते बारी जहाँ जाए खाए। कुल बूझित है हम, कुल। खाली सोचत हो कि पतोहिया तेल बुकवा लइके आवे, लगावे, मनावे, दनावे, तो अब्बे तू तुरंते ठीक होइ जाबो। तहार नौटंकी कुल हम बूझित है, कुल समझित है। जैसा कि देखो, और हमार पावर हाई ना करो, हमरे आँखी के सामने से हटी जाओ, नहीं अब्बे अनरथ होइ जाए, जाने कि नहीं? अरे मोरी मैया हो, ए भैया बाबू लोग, यह देखो, केहू के घर परिवार जल्दी केहू के कामे नाई आवत है। बहुत जुजबा रहा था कि केहू घर परिवार कामे आवत है। एक ठो हमरे अखबिगनी पतोह ही, तो अपने मेकअप से फुर्सत नाई पावत ही, भतार काटी। चला कौनो बात नहीं, देखी ललकी और दखिनैयो नाई आइन, दोनों मिली। भतार काटी उनरो बड़ा जीव कछुआही। फोन लगाई देखी, उनरे तो हमरे कामे आइबे करिहैं। देखी फोन लगाए के बलाई। हेलो, हाँ दखिनहिया, अरे अरे हमारे बहिनी, दौड़ता चली आओ दादा, बड़ा तबीयत हमार खराब है। अरे हम मरे मरे लटकी हन बहिनी लोग, अब भागी आओ जल्दी से। अगवा पेटवा में हमरे आग फूके है, हमरे आगे ना बिलगात बहिनी। अरे आँख बिगनी पतोहिया ही हमार, एकदम जीव कचुआए देस बहिनी, उ तो हम मारे के लपटियान ही। अब भागी आओ बहिनी। हाँ हमार बड़की जीजी, हमें सब आवा जात है, दौड़ते आवा जात है हमें सब। चिंता ना करो हमार बड़की जीजी, आवा जात है। हाँ दखिनहा बहिनी, आ ललकी लिया लायो दादा, उ नाई देखी हम, तब चिंताए जाई। आ दौड़ते आवा दादा, नाई हमार मुँह देखे के नाई पइबो। अरे भतारी काटी, सोचा थी कि मर जाए, जल्दी से ले चली बुढ़िया का गाड़ तोपि आई दादा। जल्दी आओ बहिनी लोग दौड़ते, जल्दी आवो, आवो तब सारा कहानी ही बताई कि का भवा का नाई भवा दादा। अरे हमार बड़की जीजी, का भा दादा? का होइ गया हो तुम्हें? का होइ गया है? का हमार बड़की जीजी, का भा? आई गई हो बहिनी लोग, आई गई हो। अरे बहिनी लोग, का बताई दादा, रतिया के खाई लिहन मुर्गा। ओ हमार पतोहिया भतार काटी मरचा भरे रही। अरे दादा, पेटवा धई के आग फूके है बहिनी लोग, बचे के उम्मीद नाई है हमार। आहा, पेटवा मगवा अगिया जले जात है, जले जात है, जैसे लागत है आग जलत है। या बहिनी लोग, का करी, एक ठू मर्दा हमार दवाई नाई करवावत है। वह दहिजरा पूत पतोह के पीछे दीवाना है। अरे करा खवाई दिया ई भतार काटी। अरे हमारे बहिनी, तोहरा ही सब कामे अइबो, हमी तो जानत रहन दादा। अरे हु आँख बिगनी, उ झाँके नाई आइस, झाँके नाई आइस कि बुढ़िया जिंदा ही कि मर गई। अरे उ तो चाहत ही कि रजवा पटवा लूटे के पाई जाई दादा। अरे अरे सोचत ही कि बुढ़वा का तो बस में करबे किए हन, अब पतोहिया तो बस में हमरे हइये नाही। त सोचत ही कि बुढ़िया का बतिया त मानित नाही है हम, ला बुढ़िया का मार ढारी। अरे उ जान लिया चाहती हमार जान, या बहिनी लोग जान लिया चाहती हमार। अरे या हमार बड़की जीजी, अरे मरे धरे के बात ना करो दादा, ई दखिनहा ललका कैसे जी पइहैं तोहरे बिना? या हमार बड़की जीजी, रतिया कहिया मुर्गा कुछ ज्यादा तो नहीं खाई लिया रे चपर चपर? आ हमार बड़की जीजी। या दखिनहिया भतार काटी, तोरन के आँखिन सही खूँटा गड़त है नहीं? हमेशा खाए पिए के निहरबो, हमेशा चापे होबो, चापे होबो। अरे, एक दुई बरस से अगर मुर्गा आई गए, त उहो ना खाई। नून भात, तेल, चटनी रोटी और चटनी भात खाए खाए मुँह हमार खियाई गए रहा, तब नाई बिलगात रहा तोहरे सबके। आ? ए बहिनी, हमरे मुँहा में बाधी परा रहा दादा। अउ भतारी काटी मुर्गवा में मरचा भर के बनाए रही। अब हम जान नाई पायन, अउ कुल घप्पर घप्पर चप्पर चप्पर खात चली गयन। अब हिजुनिया त हमरे पेटवा में आग बरत है बहिनी, आग बरत है। या हमार बड़की जीजी, जब कहत रहन कि ना खाओ, ना खाओ, बड़ा तीत बाय, बड़ा तीत बाय, तब तो हमार बतिया नाई सुनियो, कुल गपा गप हुरत चली गयू। या हमारे बड़की जीजी, अब काउ बताई तुहैं दादा, हमरे सबका सुबेरवा उ हाल भा है, उ हाल भा है कि गायुक नाई बताए पावा जाई बड़की जीजी, हमार हालत खराब होई गई, हालत। जौन कि हमरे सब यक्का यक्का पीस खावा गए रहा बड़की जीजी, यक्का बोटी दिहे रहिउ खाए कत्ती। अब अपना जब ढेर कुल खाए लेही अनके थरिया वनके थरिया महिया, तो तोहार कौन हाल भय होई बड़की जीजी, हम समझ सकित है। ना हुआ चलो बंगलिया यहाँ देखाई लिया जाए, चिंता ना करो, ठीक हो जाई। चलो बंगलिया यहाँ ना हुआ देखवाई दी मार बड़की जीजी। अरे ये बहिनी लोग, अरे मोरी मैया हो, अरे दादा उठे के कंडीशन में नाई हन हम, यही नाते तोहरे सबका बलाई लिए हन दादा। ले चलो हम्मे टेकाई के बंगलिया इहाँ चार ठू सुई लगवाई के हम्मे टन टन कई दियो दादा। हम फिर से खाना खाए लायक होई गई, एकदम दिया हमार दुबराई गया बहिनी लोग। ले चलो हम्मे टांग के, ले चलो हम्मे बंगलिया इहाँ बहिनी लोग। अरे दादा हो। अरे रे रे बड़की जिज्जी, तू तो बड़ी वजन आई गई हो दादा। बड़कनू भैया होते तब थाम लेते। ओ दहिजरा पूत बनवरिया के नाम तो लिहा भर ना दखिनहा, लिहा भर ना। अरे उ हमरे सुख में साथी हैं, दुख में नाई साथी हैं। वह पतोहे वाली गाय के आ खसक लिहिन खियते, नाई हम्मा ओकर जरूरत बाटे। अरे उ हम्मा लई जात ना, त हम नाई जाते नोकरे साथे, या हम्मा लाग दवाई देते ना, त हम नाई लेते। दियतन। अरे वनके हाथे से हमें जहर खाब नाई मंजूर है, जहर खाब। या बहिनी लोग, लइ चलो तोहरे ई सब दादा, लइ चलो हमें। ए बड़कनू भइया ना बहुत ही वैसन है, हमेशा पतोहे वाली नाई गावे के चाही, पतोहे मुड़ी में नाई चढ़ावे के चाही, जब्बै देखो तब्बै। ई नाई कि लाग दवाई दइ दी, बड़की जीजी ठीक होइ जाए। कान कैसे दसन साल से उनके साथे जानो बड़की जीजी का गुजारा लाग गए। नाई दूसर कौनो बियाह काय हुअती तब बतौती वन्है। चलो बड़की जीजी चलो, चलो लै चली तुम्हें, चलो। हाँ बहिनी लोग, हमें लिहे चलो दादा, लिहे चलो। या भइया बाबू लोग, आप लोग सोचत होबो कि हम सेवा पानी नाई करी था अपने बूढ़ा बूढ़ी का। अरे ऐसा ना देखो, सुबेरे से कहित कहित थक गयन कि हे अम्मा ना खाओ, हे अम्मा ना खाओ मुर्गवा। अरे उ बात अलग है कि हम सबक सिखावक नाते तनी भर मरचा ज्यादा डाल दिए रहन, त ई थोड़ी ना जानत रहन कि पूरा चाप जइहें। रतियो में खाइन, जौन बचा कुचा रहा उ सुबेरो बुरुस कई के, ओकर बाद धिकई के, उहो खाई गई। त पेटो में आग नाई बरी त का हुई? या भइया बाबू लोग, हमें गलत ना समझो, तनी सा खाली सबक सिखावे के नाते हम ऐसन करेन, नाई तो हम दिल से बहुत अच्छी हन। अब भइया बाबू लोग, हमार पूरा वीडियो देखा कत्ती बहुत बहुत धन्यवाद। और हमार चैनलवा अगर ना सब्सक्राइब करे हो तो सब्सक्राइब कर लियो जल्दी से, और बेल आइकनवा बजाई दियो, और ढेर कुल शेयर करो, नात बात रिश्तेदार हर जगह हमार वीडियो शेयर करो, और हमार वीडियो देखा करो भइया बाबू लोग। हमरे वीडियो के नाम खुशबू कार्टून 123 हुए। बहुत बहुत धन्यवाद दोस्तों लोग।